पीछे बना आ रहे थे। अब पहले आपन देख। कहो भैया। कस हो? कहा त है? कहा भाई? होली तो एकदम करीब आ गया है। अरे अभी ये कई दिन है, ये है, मुश्किल से एको हफ्ता ना है ना। तो जानत तो है ये यार, तब का अकेले रवाता है, भौजी पहुँचाए दे या नहीं है, धो धो के बनाए। अरे यार, वह महू सोचत ही, लेकिन जानता हा, बूढ़ा हमरे बहुत कबाहटी यहाँ। अबहीं कहब कि लिया जाब ना, हाँ। लगिहैं दुनिया कुरान पुरान, तोहरे माई ये सिंहा, वो सिंहा, बहुत यही से हम जल्दी ससुरारी जाइत ना। अरे तो जब आवे ना देती यहाँ तो कह दे होती हुए, भाई बक्सा तो कह दे होती। जी ना होती हुए, गज्जा मारती खूब रहती। लेकिन अब वह बात यह है ना यार, हमरो मन कहत है चली यार सढ़ुआइनिया। तब यही सब हमहू सोचत है। फागुन बाहर है, वह चलते हैं ना, हम तो कहते ही हमहू आज जाई तोहरे ससुरारी, ऐसी बात ना है, ना रहता तो। गड़िया है ना तो है। गाड़ी है, गाड़ी है यार, तोहरे पर जीव हाजिर है, तू गाड़ी की बात करता है। एक काम करा, हाँ। न हो आज चला। चला जाए। लौट गया जाए संझा तक। हाँ, लिया चला आए हुए। एका भौजी रहे, जो तैन सके है, बनवा थी, खाए में मजा आवे। एक काम करते, जा तू कपड़ा पहिर के आवा, हम तैयार हो चलते ही। तुरंत ही हम गए, रेडी ही। चला। अबे आए ना, कितनी बेर होई, ये कहे ना आवत ही तुरंत है। तैयार भई के बाद गुस्से लागत। खड़ी रह तू, तुम हमसे ज्यादा है। चला भाई। अरे यार, लखत ही कब से तोका हम। अरे, थक बुलाने तो रहे। अरे यार, एकदम फाट पहिरे यार, छतवा ऊपर है यार, हिये बटनियो ना है यार, बेइज्जती कराओगे तुम हमारे। का बेइज्जती कराओगे यार? अब एक जने करे दूसरे ससुरारी यार, जान था फगुए बाहर चलत बा। असल हुआ भाई, धैन उजाह करिए भाई, हम नवा नवा कपड़ा जैसा ससुरारी जाते हैं, हम फरवाऊ में। बहुत चालाक है, हम दूसर पहली का। अरे तो तोहार ससा के ससुरारी आटे, तू जिन जा हुआ जाके ना होए, हम तो भाई हमारी परंपरा हो गया है, कुल कपड़ा हम फरवाऊ ना, सीधे बात चलो, है। हाँ, जैसी हाँ। मर्जी तो है। तेल ओल है ना? अरे एकदम हल्का दिया है। चलिए। चला यार। ये दवा दिया बने? हाँ, हाँ, ये लगा दे। बस, बस, बस। गड़िया को लगा दे यार। इधर हम। पला। और सब बढ़िया है? भैया, हाँ। जय राम। बैठा। बैठे हो। का लखत? अरे देखा तो यार। कैंटीन बा। जा पानी वानी लिया। हाँ, जाते। जा। और ठीक है? हाँ, सब ठीक है भैया, तब आप सुनाओ। सब बढ़िया है। तबीयत पानी ठीक है ना? हाँ, हाँ। चला, बढ़िया चाही। का रे भैया? हाँ? तोहार सासु है कि अजिए सासु है? अरे यार, सासु है। लेकिन बहुत पुरानी भौजी, तबे जान ले, सबसे बड़ी भौजी रही हैं। सबसे छोट वही रही हैं। तो भौजी रही हैं। हाँ। तब भाई। ले पुत्ता, पानी पिया। ले हो। अरे, कठी ले हो तो का? अरे, हुआँ खाए काम चले गया, काम हो जाए, कोई तो हो जाते हैं। धोए ले, पता नहीं कौन कंपनी। धोए ले जा। ए यार, तू जहाँ रहत है, कुल उहे तोहार लंठइन वाला काम अरे, रहत। कुछ भी खा, सफाई से खा, का हुआँ पता नहीं कहाँ, कहाँ से आए बा। अरे, तू। और मलिए भुला गए यार। यार, तू कुल एकदम बेइज्जती करावत है। का भाई यार, अपने में पहुंचा ही। चुप रहा यार। कहा थे भैया, भौजी के लिया चलबे? अरे, कहा तो चला लिया यार, ये अबहीं हियाँ कहा था कि, अरे यार, पहले बातचीत करी। चला, कहे होए, कहिया मिले, कहिया। अम्मा। हाँ भैया। कहा था ही, एमुराबा। कहा था ही, लिया जो नहीं आई। अरे, होली नचकानी है, 4 रोज है ना भा, लिया जाता ही। माई अकेली नहीं यहाँ घरे। तो है माई एक से एक लगाए रहत ही ओकर, अब हम विदा ना करब हाली, जा 2-3 महीना रहे के जाए। का करे बियाहवा कियो हो? यहीं रहती खूब गज्जा मारती। का बियाहवा किन ते जाने रहे, तोहर माई अकेले रहती। अरे घरे में तो खुटुर पुटुर होत रहा, तब एका का करबू? सब कमी तोहार है। अरे हमार कौन कमी है, का करी? कमी तो हवे बा, काहे के सास से माँगे सोरह सिंगार, तू काहे के ना देते? अब हम जो नाटे वो नहीं, माइन हमरे घरे के मलकिन यहाँ। तू ही समझावा भाई। माई मलकिन यहाँ का तो है, माई जेब टोवत यहाँ। मनई लिया के अपने बाल बच्चा के देत ना है। हम चोराए पचराए कबो ना देहे, यही जो उनका हिसाब तो ना देहे है तो जा, हम विदा ना करब। यह कि चाहिन होत है, यही से हम कितना दिन के बाद आए हैं, हम अउबे ना करी थी मारा। हम कि चाहिन ना के, सब चीज बिटिया पतोह को मिलत हनी तो खुशी से रहत, का हमारे बिटिया पतोह नाही ने? चलो ठीक है, चलो तो भाई बाद में देखा जाए। ये यार फगुए के सब भौजाइन माँगे थे भाई दुआरे आए का। अरे यार चला भाई, होई बातचीत हो गई। जीजा नमस्ते। नमस्ते, और भले हा? हाँ भले ही, आप बतावा भले। तू कब आऊ हो? आए हम तो जौन आटे होइ गया 10-15 दिन आए, उहे दीदी आई ओकरे बाद वे आए ही। हाँ। और सब भले हैं? हाँ, हाँ, सब भले हैं। कहो भैया। हाँ? तब की तो आ रहे यार, इनके बियाह ना भरा, कैसे आई? अरे तो 3 साल होइ गए तोहका आए, इनका अबे पर हुआ है। बहुत लेकिन धोखेबाज है भाई। काहे का? परे नहीं गिरे तो ना बुलौते हैं, फालतू लिया के आवत हते। अरे का तोका हम बताई, कब हम सढ़ुआइन लिया आए? अरे कि मान ले इनके शादी बियाह पर रहन, वही में तो एक आध ना तोका लिया के आवे चाहिए, अब वो तो आने आवे पर हमका लिया तू आया। कतो गा रहा है? झूठा है तू। झूठा नहीं, तू बतौबिया। हाँ। के है इनका लिया है जीजा, बहुत जौन आटा है, जांच पड़ताल करता है। बगलिए के हैं, हमरे दोस्त हैं। अच्छा। एक दान आ रहे हैं, जब तोहार बियाह ना भरा। अच्छा, अच्छा। हाँ। हाँ, याद आई, याद आई। हाँ। अरे भुला गयो, जब तोहरे इनके रमड़वा बैठे रहन का, वो भगोलो माजत रहे हम तू। पनिया डावत रहे भगोलो में तोहरे। हाँ, सही कहा था, सही है, वही याद आई। सुधीर ना ये सब मामले में ज्यादा रहत है। सुना ऐसा भैया, लगता हूँ, हाँ। हमार आदत यह है, केहू से अगर बतला लेब ना, तो हम 20 साल ना भुलाए। हाँ। हाँ। तो और सब बताओ फिर जीजा, सब बढ़िया है? आज कैसे रास्ता भुलाई गया? दीदी तो आए कईयो दिन होइ गया, ना दिखाई पड़ा। अब लिया जाए यही, लेकिन लिया जाए है? अम्मा लेकिन जौन ते मानत नान, कहत यहाँ कि नाही। अब जानती यहाँ हर घरे में जौन ते झगड़ा होत है या तिन्न पुन्न होत है, तो का करे जौन ते उ नैहर में परी रही है। नहीं भाई, ई बात तो सही है, सब घरे में ई सब होत रहत है, लेकिन अबे रहा देबे, हमहू रहब ना दीदी, दीदी हमहू सथवा रहली कुछ दिन। अरे, अब होली यहाँ जानती नहीं, यहाँ घरे के वहाँ ना। अरे, तो होली है, नैहरे से बिटिया कैसे भेज दें, हमरे माई जानत हो तो। जानते ना, सलाह बनाए हैं सब दिन। तू ज्यादा जिन बोला, जीजा जानता है, रहा फिर खाना पीने की व्यवस्था करा दी, खाए पी के रस के आराम कर लिया, तो जाए वही बेलवा तक का। चलो ठीक है, हाँ, चली, जौन आटा खाना वाना बनाए दी, खाए पी ले, आराम कर ले, जाया, ठीक है? ठीक है, ठीक है। खा के सोवाई। फुफ्फा, का हो? खाना वाना खाबे? अरे यार। लिया जावे, खियौबे कि खाबे, एस पूछ जात है। चला फुफ्फा बन गया, आवा, चला खा ले, आवा। ये लौंडा के मजाक करे के इतनी आदत है नहीं, हमेशा मजाक इन मूड में रहत है। आवा, चला। चला। फुफ्फा रुको, हाथों धो ले। ये कौन तरीका है यार? का भबे? इनके एक आदत और खराब है। चंद के पहले पानी पियाओ, तो उहे आदत पड़ी है इनके। बस। और का काम लग धोए न पाए, का अपने हाथ। चला। फुफ्फा? का हो? बासी तू खाता ना? नहीं। तब आवा चला, सुबेरे के बना खाना धरा है। का हुआ, बेइज्जती, बेइज्जती किया जाता, हाथ धोवा कैसे होता तो? शाम की बने तो इकट्ठे खाए, आवा। चला, आओ, चलिए यार, हटावा जल्दी। चला। अरे रुका, मजाक करता ही बना है ताजा। ये लौंडा के मजाक करे के इतनी गंदी आदत यह है ना, ये ऐसे सीरियस होई के मजाक करता, जान पर तू सही में। अब ये तो आ। चला। ए हो। भौजी तो नहीं अच्छी। बस। और बतावा। और ठीक है, चलबू कि नाय? मैंने अम्मा के कहीं चली जाब, ऐसे अम्मा से पूछे। वो तो कहत यहाँ 2-3 महीने न विदाई है। हाँ, तो जब विदाई के तब जाब कि अपने जाब का? तो फिर यहीं रहबो की हुई हो, बता देते ही। काहे? तो और का? तेके मतलब अपन जबरदस्ती चली? तो हुआँ माई अकेली नहीं यहाँ। माई अकेली नहीं, का ता बहन बिटिया अपन जबरदस्ती चली जाती का? चला हो, पहले खाई, हटा। चला। भैया, खनवा भौजी बनाए रही, सढ़ुआइन बहुत मस्त बनाए रही। सढ़ुआइन हमार बहुत बढ़िया खाना बनवत है, जाने? भाई, मजा आई गवा, जान ले। 3 दिन भूखे न लागे हमरे। खा ला फूफा। हाँ भाई, खा। चला खटिया बिछाए है, बहरवा बैठा था। आया भैया। हाँ, हाँ, अम्मा, खा ली। जा। हियाँ कहाँ बैठा? तो? वाह, बिछाए रही बढ़िया हुआ। चला, चला। जा, आराम कर। आराम कर ली जाए। खाए के बाद बैठ ना जा, तू फालतू ही जाके बैठ गए। हम खुदे खटिया हेरत है तो बहिनी से। चला, आराम कर ली 2 घंटे, तो ओकर बाद चला जाए। चला, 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 चला। आओ भाई, आराम कर लीन जाए। चलो, लगाया। ऐसी बात तख्तो बिछाओ तो सही रहत, तनी बिना ठीक है, वो कह दियो लग गया तू। बहुत कठिन हो गया। हे दीदी। का बा? रच के आवा। कहते जीजा हरे सोवत हाँ, होली कलर ना जो नाटे रच के लावा, उनके कुछ कलाकारी करी ना। हाँ। बताओ, होली का है, कान का ना पता है। मूछ वूछ बना दी। अब जमत है ना? जमत है। रहे दे, नहीं तो इहो लगा दी। जमियत बिगड़बो करनी है बहिन। फोन वोन करनी है तो। हमका तो बिगड़ी है। अरे तोहका ना बिगड़ी है, हमका तो बिगड़ी है। तो फगुई का है, हमका ना पता है, सड़ुआ आई है। बताओ भैया। ये नहु के, ये नहु के। जहिया याद करा कि घर है ससुरारी। ससुरारी में सजाए रहे। ऐसे झूरे झार चला जइहें तो के जाने ससुरारी आए हैं। बस कर। बस कर दीदी, रच के रुकी रह तू। इहो ना निकल। तू बिगड़ बाबू, हमहू का, अब तू बिगड़ तो कब की बिगड़। ये इनके जौन इनके सथवा हैं, इनके तो मुछे छे बनोगे ना भाई। सही बा ना? अरे, कैसे बना हा रे तै? अब पहले आपन देख। हमको का हो? का लगा है तोरे मुँह? मोछ वोछ बना, लाली ओली लगा है यार। बक। ओका तोका दिखावत है यार। देख ले भाई, तोहार ससुराल गया। ई के यार, ई दुनिया के ना आवा, आवा बताई। हाँ, तो अपना देखा। ओ भाई, तोहरे ससुरारी में भी लगता का तो नया है का? तोहरे तो खूब लाग आज। तुम्हें बच्चा ना आया, चला, ज्यादा हाँ सजिन, चलते ही बंद हो जाए। ये सब वही सड़ुआइये क्लीन करावा या हमका लागत है। जो रख के चढ़ा दे आई के, ना के बखनबे भाई। अरे यार फुफ्फा, तू तो ही 2 घंटा में हमका लागत चला गया रहा नौटंकी जो कराई करेगा। सारी कहानी यही किया। सब एक कहानी लिखी है, कराई धराई सब यही किया। तब देखा हम कोने बिछाए दी से। हम जाए सहेज दे हुए। सब हम जानते हैं। बच्चा कौनो दिन तोहका हम देखा कैसे मुस्कियाता देखा। अरे। बोल भाई को रंगवाए है ये है कैसे? हाँ, है। पता नहीं कौन लिपस्टिक लगाए हैं, सोनात भी है यार। सोनाए है ये रे, बिंदी सिंदी सब। लेकिन आप तक जने ससुरारी गए भाई, इस तरह का होना है, हमारे बजे से नहीं हुआ है। नहीं तो कुछ खतरनाक नहीं था। चला, ई कपड़ा से पोछे, काजर आस छूटत ना है। देखा। अरे, आवा कपड़ा से पोछे। एकदम लंगड़वा बानर हो गया। तू कौन है बनर का महा? चला देखा, आप यहाँ पे। इतना पोछे भर जाए सफान। ना छूट गया है? छूट गई ना, लेकिन जौन जौन लगता है भाई, जानत ना रहना है। अरे, तब जानता है, ससुरारी ससुर ये सब होत है। कौन बात नहीं भाई। ए। दिमाग खराब कर दिया सुबह के। ले, सब तू ले जा फिर। तो ते भाग गए बे। हैप्पी होली जीजा, अब अच्छा बा ना? अरे अच्छा का बा, मारू एकदम रंग चोंग दिहु। तो तोका ना पता है जो ना होली निचकान है, 4 दिन होली रह गया है तो ससुरारी आया है, कैसे जानिए? ना बे, तो ते भागत हा। अब चुक गा, हमारे ऊपर जोर रहा सीधा। का करी, हम खुदे सुबेरे से देखा था इनके। ले, जो मचा है, तू ले ले। दम मारा दिया जाना करता उड़त बा हमारे। तू 100-50 रुपये छुट्टा ले, चाहे 20 रुपये नहीं है यार। ये, ये, बा, जा पाछे जा। पैसों नहीं क्या रे? अरे यार, पैसवा चड्ढिया में धरे यही नीचे, हमारे गिर जात थे। अच्छा, नीचे। तू यार एकदम बेकार आदमी है, ऊपर धरे के तो तू। अरे, तो सब बचाए होत है, तब बचा था कि धरे रहे ऊपर है, तो फाट भरे। कितना, 10 दी? नाही यार, 100 रुपये दे कम से कम, हमारे पास छुट्टा नहीं है। अपना 500 नाश कराओ, 100 रुपये। अरे, तो का करबा, होली या दे दे, सड़ुआइन तोहार नहीं माने। चलो, ठीक है, अब दे दे। ले आ, फगुआ यार, है ना, विदैयत लाई दे। नहीं चला, ठीक है, अब हर साल होली का है जीजा। हाँ, हाँ, हाँ। बहाना पैसा तो मिले। और मारा तू कपड़ा बेकार कर दी। तोका पता होइ चाहिए, होली निचकान है का मेंटेन से आए रहा है। अरे, तब मैं ससुरारी मेंटेन से नहीं आओ। तो जा फिर, बखार आवा हो, चला जा। अम्मा से मिलनी चली। कहिया 150 और दे दी हमका तो। अरे, चलता ही अम्मा, फिर होली बाद अउबे। नाही, अबे होली बाद जिन आया, कुछ दिन में आया। अबे विदाई न होए। हम होली बाद आऊ, चलते ही पलागी। खुशी रहे। चला यार, तू चरौरी करता, कब हो गया यार? अरे हाँ।